इहे मोबाइल केतना जने का केतना जने से दूर कइ देहेस। अब घरे में कहाँ केकरे पास हाल चाल केहू से पूछे के समय है, समय निकरि गई वह सब। हम ई का समझी कि हम आगे जात ही कि हम पीछे जात ही। कल हम संझा के बैठा रहे तो हम यार इहे सोचे लागे। हम कहे यार, पहिले तो एक दाईं मन कहिस कि हम बहुत आगे निकरि गए, तो फिर सोचे हम कि कैसे निकरि गए, तो मन कहिस कि अउ का आगे नहीं निकरि गए। केहू लखनऊ हो, केहू दिल्ली हो, केहू हरियाणा हो, केहू पंजाब हो, केहू कलकत्ता हो, केहू देश में हो अपने, केहू अमेरिका हो, केहू विदेश में हो, जर्मनी हो, फ्रांस हो, ब्रिटेन हो, जहाँ मन हो फोन उठावा, मिलाए ले, बतलाए ले। हम सोचे कि हाँ यार, हम तो आगे बढ़त ही। फिर हम सोचे तनिक देरी बाद, फिर मन कहेस कि फोन अपने पास रहे, जेहन देखा फोन ऐसे लेके बैठा है, बाप हुआँ बैठा है, एक भाई हुआँ बैठा है, बहिन हुआँ बैठी है, केहू केहू से पूछेन के नहीं तैयार कि भैया कसु का हाल है, बाबू खाना खाया कि नहीं खाया, बेटी का करती है, कल स्कूल खुला है कि बंद है। इतना पूछे गए हम, केहू के पास समय ही नहीं रह गया। मोबाइल अपने पास रहे, तनिको अकेलापन महसूसे नहीं हो देते। राम जाने, इहे हम सोचत बैठे रहे, इहे बिसूरत रहे, करीब 2 घंटा, 2.5 घंटा इहे हम सोचत रहे। हमरे नींद न लागे, हम इहे सोची कि का सोची, का समझी कि हम आगे मुँह जाते हैं कि पीछे मुँह जाते हैं। मनई संझा सबेरे उठें बैठें, दुपहरिया में लूडो खेलें, दुपहरिया में मनई ताश खेलें, दुपहरिया में गरेले कैरम खेलें, तरह तरह के बकतही हो, दुआरे नीम के नीचे बढ़िया लागे तख्ता, ओकरे बाद बढ़िया बने उ वही बरगदे के चौतरा पे बैठें, हुआँ ऐसे बढ़िया भीड़ लागे, एक एक रोरा गुड़ खा के सब पानी पिएं, हुआँ हाल चाल होए, टोला मोहल्ला पड़ोस के सब बतावें कि यार उनके हियाँ का भा होए, से सारी रिपोर्ट मिलत रही। सब चला गा, समय चला गा। अब तो जब मनई भवा फोने में लाग गा, नहीं तो फिर वही में आपन अपने सब खेल लेता है, अपने सब देख लेता है, वही में बस यही है। समय बदल गयो हो। ठंडी आ जाए तो देखा, अरे घंटा घंटा ऐसे बढ़िया अलाव जले, तपता बरे खूब बढ़िया। अरे राम हो, कितना बढ़िया दिन रहे में। बैठा रहा एकदम चौड़े से, ओकरे बाद बढ़िया वही में आलू भूंजा खा, नमक मिर्चा लगाए के, सब समय चली गए। न केहू पूछे वाला रह गया, न केहू बतावे वाला रह गया। का करे, इहे मोबाइल कितना बदल देहेस बतावा। आदमी के बहुत बदले में, मोबाइल के बहुत बड़ा योगदान है। मनुष्य का बदले में मोबाइल के वाकई बहुत बड़ा योगदान है। सब आदमी अपने अपने काम में बिजी हुई हैं। केसे के पूछे नहीं तो उहे समय रहा है दुपहरिया में। अरे तिवारी के घरे हम सब सोवत ही, तिवारी हमरे हियाँ सोवत हैं। सब जहाँ जाई उनके हियाँ खाना खाए ले गए रहे घूमे हम सब। दुपहरिया में जामुन खाई, टिकोरा रहे तो तोड़ तोड़ ले आई। ओकरे बाद जौन समय रहे, अरे तब इतना अपनापन रहा। अब इहे बदलाव आया। पहिले जात रहा आदमी एक दूसरे के हियाँ, तो वे सब पहिले, "अरे आवा, आवा, कस हो तिवारी, का हाल है? आओ बैठा, चाय पिया।" घरे में आवाज दें, बढ़िया तई दुई रोरा गुड़ ले आवा हो, तो पानी बढ़िया मटका के तो तिवारी आए हैं। अब आए के बैठे, मनई बैठत रहें, तिवारी पानी पिए। ई पहिले के समय रही। अब जा केहू के दुआरे जैसे पहुँचा नहीं वैसे न। बैठे के तो बातें छोड़ा, बैठे के तो केहू कहबे नहीं करता है। पहिले कहत ही मनई, कस हो, कस आया तिवारी? अब बतावा, मान ला कोनो काम से गवा है, तो भाई तू अपन काम बताए दे उनका, अपन तू काम बताए दे, हाँ, अच्छा अच्छा चला ठीक है, हम बता देब भैया, अइहें में तो हम बता देब। कोई ओकर बाद अब वो कहि के अंदर चला गए। अब तू यार दुआरे कितनी देरी खड़ा रहब्या? हाँ, तुहूँ चला जाब्या इसे। इहे बदलाव आया है, पहले जैसी अब बात नहीं। बदल गई दुनिया, बदल गई जमाना।